अब जवन है, आज हमार बहुत मूड खराब बा। हाँ। कब तक हम नून चाट के दारू पी? हाँ। बतावा। एक जुगाड़ है। पर तोहका पंडित बने के पड़े। तो बतावा, हम कैसे पंडित बनब? हाँ। हाँ। अगर तोहका मुर्गा खाए का है तो। हाँ। तो तोहका पंडित बने के पड़े। हाँ। हाँ। हाँ तो भैया। बतावा, हमका काउ करे के पड़े? चला ठीक है, तोहका बाद में बताउब, हाँ? हाँ। एक बात है मित्र, बात दिल पे लग गई और भगवान से हम बहुत नाराज है। का भा मित्र, जाना? भगवान से मांगे रहे कि दुई दांत कम हाँ। और 32 लीवर दे दे होते। तो हम आज ही जवन इस बाटी ना, एक मजा ही कुछ अलग होता है। हाँ, सही है, सही है, सही। चला, चला। अरे मित्र, गिलासवा धरे चला। चला मित्र। अच्छा दोस्त, बताओ हम कैसे लागत है? मित्र, आप ठीक लग रहे हो, पर अपने बातों को थोड़ा दबा के रखना, ठीक है? ठीक है, हम जाते हैं वहाँ, दान दक्षिणा जौन पाउब ना, ओकर लेके आउब। हाँ। हमार तोहार दारू गोश्त चले, जाने? ठीक है, हाँ? ठीक है मित्र। हाँ, अब हम जाते ही। ठीक है मित्र, अपना बातों को, मेरी बातों को थोड़ा ध्यान से रखना। केहू बा घरा में? के है? भाभी जी नमस्ते। अरे कथा कहे रहेन। हाँ, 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 आवा, आवा महाराज। आवा, आवा महाराज, आवा, आवा। बैठा, हम पूजा सामग्री लेके आई। अरे केहू घरा बा नाय का? कौन आई भाई रुपया? निश्चित रूप से। अरे हम आई भाई साहब। आप पंडित हो? निश्चित रूप से। तोका शक लागत बा कौनो? तोका शक बा कौनो? आवा, तू ही बैठ जा, आवा। हमको तो ना लागत है कि तू पंडित है शकल से। हमको तो लागत है कौनो चोर उचक्का है। और हमको शराबी लागत है तू, निश्चित रूप से। हमका तुहू ऐसे लागत है, जैसे लागत बा कि जैसे तोरे मुँह पे हगे बा। बड़े बदतमीज लग रहे हो तुम। अपना पूजा पाठ जल्दी से करा के भागा यहीं से तुम, निश्चित रूप से। पास इतना समय ना है, हमका और कतहूँ पूजा सुनावे जाए के बा। हाँ, हाँ, अपन पूजा पाठ सुनावा, जल्दी से भागा, निश्चित रूप से। सब सामान के व्यवस्था बा, ले आओ, यहाँ सब रखा। महाराज बैठे हैं आप, सब सामान व्यवस्था बा, निश्चित रूप से। पहले पूजा शुरू करा, निश्चित रूप से। सामान तो मिल गए, अब एमा 500 रुपया ले आवत। अरे पूजवा करावते तो तोका 500 रुपया मिल जाए, निश्चित रूप से। अरे हम तो किताबिये भुलाई गए। ए भैया, चला जाता बजरिया से के किताब ले चला होते। भाभी जी, एक चाय मिल जाता ही तो मजा आ जाता है, अदरक डाल के ले आओ तू। पंडित जी, ये पूजा करावे आवत था, खेल खेले आवत था? आधा सामान तू घर में भूल जात है। ये पूजा करावे कि तू नौटंकी करे आई यहाँ? जा भागा यहीं से, भागा। मजाक बनाए हैं। नहीं, हम तो बटोरे अही। मुर्गवा के 100 रुपये होइ गयो अब। दरुई के 80 रुपये लेके आवा हाली से, पूजा सुनाई के। हम जाई लेके आई। 20 रुपया हा तो, हाँ, निश्चित रूप से। 12 रुपया पंडित है, 12 रुपया, हाँ? 12 रुपया है, 12 रुपया। 12 रुपया बन गया, निश्चित रूप।